एकई मुर्रा भैंसिया बा, ओकर एकवा छोटका ननका पड़ौना अगर एक डंडा मार दा, त सार बहु उजड्ड बा। तत सारे, ले आओ का देखी तो। अरे जीजा, चला घरे, का करब्या? घरे हुईं देखा, वह गोरुआरी में जब बान्हब तब देख लेहा। अरे वही पड़ौना से तो हम बैतरनी पार होब बचवा, नाही फलाने ससुरारी ना पहुँच पइहैं। जा ले आवे, देखी थी कितना जंडइल बा, जा ले आओ। रुका जीजा, जात ही ले आवे, देखा भाई कितना उजड्ड बा। ले आओ तो। आय, आय राम रे, बहुत चोट लाग गए बा। आय राम रे, अरे राम हो, आय।